ढूंढ के कोई मदद करे, मेरा चश्मा। 11 मुल्कों की मेरे पीछे पुलिस पड़ी है, मेरा चश्मा गिर गया, मुझे दिखता नहीं, पुलिस पकड़ लेंगे, 11 मुल्कों की पुलिस पड़ी है मेरे पीछे। छोटे डॉन, तुम इधर क्या कर रहे हो? जा रहा था गोली लाने। गोली लाकर क्या करोगे? सिर में जूं पड़ गई, उसी को मारना है। इतना समझदार तू बन गया? सिर में से ऐसा जूं निकालूंगा, ऐसा मारूंगा। अच्छा, मैं सोचा कि अपने सिर में जूं मारोगे। हाँ। अच्छा, मैं तुम्हारे लिए एक उपाय लेकर आया हूँ। ये क्या है? यह है जालिम लोशन। हाँ, इससे क्या होता है? इसको लगाने से जुआँ एकदम खलास। चलो ठीक है, अच्छी बात है, गोली तो लेना ही पड़ेगा। चलो, धन्यवाद मेरी मदद करने के लिए। कोई जरूरत पड़े तो मेरे को याद करना दिल से, हम आएंगे जरूर। ठीक है। जाओ। कस भैया, हियाँ का करता हो? अरे भैया, कुछ ना, बैठा ही। का करता बैठ के? कौनो काम वाम नहीं है का? नहीं भैया। बस ऐसे लवारिस में घूमत है। हाँ, काम धंधा होए बताओ भैया। करबे काम है, लेकिन बहुत रिस्क वाला काम है। सब रिस्क उठा लेते। उठा लेबे? हाँ, लेकिन पैसा मिले के चाहिए। पैसा तो भाई भरपूर मिले। ठीक है। लेकिन भाई डॉन के साथे रहे के है। ठीक है। और जौन कहिए उहे करे के है। रिस्क उठावे ला ठीक है, लेकिन पैसा चाहिए। पैसा भरपूर मिले, पैसा के टेंशन जिन ला, हम देब ना देंगे तो। ठीक है। चली? चलो। चला। यार लौंडा जालिम लोशन बढ़िया देके गवा यार। यार पूरे जुआँ भाग गए हमारे सर से। अच्छी दवा दीस है, आवे तो बताई ओसे तनी शाबाशी उबाशी दे दी। डॉन भाई नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार भाई, तुम बहुत बढ़िया दवा भाई दे के गए, मेरा पूरा जूँ भाग गया। डॉन भाई, मैंने आपके लिए एक आदमी लेकर आया हूँ। किधर है बताओ? ये इधर है। अच्छा। नमस्कार भाई डॉन। नमस्कार भाई। और भाई, क्या नाम है इनका? इनका नाम है अंकित डॉन। अच्छा, हमारे साथ काम करोगे? यस भाई। हमारे काम में रिस्क तो है भाई। मैं रिस्क उठाने के लिए तैयार। चलो ठीक है। देखो, पैसे इसमें बेफिक्र है, पर थोड़ा संभल के रहना पड़ेगा। ठीक है भाई। चलो ठीक है, तब तुम भी रहोगे साथ में? हाँ, मैं भी रहूंगा साथ में ना। चलो ठीक है, तुम दोनों एक साथ रहोगे, ना तुम बड़ा रहोगे ना ये बड़ा रहेगा। हाँ। दोनों एक साथ रहोगे, चली जाए। डॉन भाई। हाँ? यार, ऐसे तेरा तहलका मचावा जाए? तो फिर कैसे? बंदूकियो उंदूकियो का? अरे यार, बंदूकिया बाबा यार भाई। अच्छा, ये जालिम लोशनवा ले आ का? अरे यार, ये दवा बहुत बढ़िया देहा यार, ठीक होइ गया पूरा। तू एकदम खलास। एकदम चिक्कन। का करबे का, बहावा फिर। चला बहा दे। हाँ, फिर क्यों? चला आवा चली। चला। गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार। डॉन भाई। हाँ भाई। दिख गया। क्या? साइकिल यार। हाँ यार, साइकिल। अब तुम दोनों पैदल चलोगे, हम साइकिल से चलेंगे। चलो। चलो। तो यार, साइकिलिया चलाई कैसे जाए? एका हियाँ लावा। हाँ, एका हिम ना हो, खोस ली। ना ओका खोसा जिन, एका हम लेहराब ना। अच्छा। पीछे से मान ला के हुआ इसका। चला ठीक है। चल, चल, चल जाए यार। चलावा। पीछे से पकड़ा हो तू। ए डॉन भाई, इस तरह जिन चलावा। ए। नई स्टाइल वाली। कैसे नई स्टाइल वाली? गोड़ नीचे करा। हियाँ पकड़ा हो तो। एक अति जा तो। अरे, तू कहाँ पीछे जाता है? हियाँ एक गोड़ हमें डाला। हाँ। एक गोड़ एक अति से। अच्छा। अब चलावा, देखा, चला लेते डॉन भाई। देखी तो भाई, ऐसे चलावा जाए तो? यार, ना चला पाऊँ यार। तो फिर तू ना चला पाऊँ। तो ऐसे चला ली ना, जैसे चलावा जाता, जैसे सब चलावा फिर हम नहीं जाने गिरबे। ठीक है। चला। पर तू दोनों पीछे रहा भाई, देखे रहा दोनों जने। हाँ, ठीक है। यार। Boss, boss. Boss, boss. No, no, no. अरे boss, boss. Boss, boss. No, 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 no. हाँ। हाँ, हाँ। बॉस, कहीं लगी तो नहीं? नहीं, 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 लगी तो नहीं यार, पर लगी बहुत तेज पर। पर पूरा कपड़ा गंदा कर दिए बॉस। चलो, चलते हैं। साइकिल ले। बॉस। साइकिल आज से नहीं चलाएंगे भाई, लग गया भाई, आज साइकिल गई भाड़ में। चलो। अरे हाँ, गन, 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 ये ज्यादा जरूरी है। चलो। चलो। पीछे चल, डॉन आगे चलेगा। ऊपर वाला रॉन्ग हो सकता है, लेकिन डोंग कभी रॉन्ग नहीं होता। उठ बे। क्या है तू? हम? हाँ। बताओ इनको। ये वो है जो इनसे गांव की कुतिया भी नहीं लड़ती है। सही से बताओ। ये डॉन है, डॉन। कौन डॉन? तू हटबे कि ना हटबे? हम किसी डॉन वॉन को No, no, no. उठा के फेंको इनको। फेंक दिया उसको? हाँ बॉस। तब क्या करें, यहीं बैठे कि चले? नहीं, और कहीं चलो ना। चलो। अरे उठो बॉस, चलो, बॉस, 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 आराम से। आराम से, आराम से, आराम, आराम से। चलो। कहाँ बे तोरे लगे बंदूकिया है? No, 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 no. क्या हुआ? लो 200 रुपया, जा समोसा खा के आओ और मेरे को भी लेने आना। बॉस? बॉस को मैं देख लूंगा, उसके लिए मैं लाया हूँ ब्रांड चीज। चलो। लाओ बंदूक मेरे को दे दो, मैं बॉस की तुम्हारी रक्षा करता हूँ। हाँ, ठीक है। केड़ा मारा, केड़ा मारा। अरे, तू सब क्या हो? डाकू है हम। No, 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 no.